आवा भइया, आवा, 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 लूट ल्या, लूट ल्या। एकदम सस्ती दाल होइ गई बे, सस्ती दाल। जे खाए उहउ पछताए, जे न खाए उहउ पछताए, अइसन कौनो बात ना भइया। सब खा, सब एकदम खुशी रहा। ए, यह गरम गरम मसाला, हरदी, धनिया पाउडर, सब मसाला हौ। चाहे खटाई में नावा, चाहे अचारे में नावा, चाहे सिरका में नावा। का हो गुराऊ चाचा? का हो? मटर के दाल केतना में बा? ई वाली? हाँ। ई 80 रुपया किलो बा। हाँ, वो 60 रुपया किलो देता है। तो वही ले लिहे होता है, का चला है? लेक हो तो सोझे से ले ले, केतना लेबे? 1 किलो। हाँ, 2-4 रुपये कम में लगाए देब, ले बढ़िया नंबर 1 का दाल हो जाना। चला अच्छा रुको, मम्मी से पूछ के आवत ही। अबे नाहीं पूछे रहे? नहीं। केतना देर में अइबे? आधा घंटा। जा जल्दी से आवा, जा। चला भइया, उर्दी की दाल ला, उर्दी खा, उर्दी, उर्दी की दाल। अरे गुरु सेठ, नमस्कार। अरे रामचंद्र भइवा, नमस्कार, नमस्कार। दाल का भाव बेचता है यार? यही का भाव देता है? ई बा भइवा 70 का, 75 लग जाए तोहैं। और यही उर्दिया के? उर्दिया के 60 रुपये किलो लग जाए। और यही मटरिया के? मटरिया भइया, ई 80 रुपये किलो बा है। और यही रहरिया वाली? ई वाली? हाँ। ई बा 120 रुपये किलो। ए राजू, नहीं तो 1 किलो ससुरी की दाल धरे है, तोरे अंटता ही नहीं आई बे। हाँ? ए गुरु सेठ, यार ये सुना, 1 किलो दाल धरे है तू, तोरे लाजम लागत, जा से मंडी 1 किलो दाल लेके आवत तू भाई, ये बेचत है। मान ले तोरे खेत के ग्राहकी आए 2 किलो के, कहाँ से देबा ओका? हाँ? सुन तो ना है। ए भाई रामचंद्र, तोहें बताई देई, अपनी व्यवस्था के अनुसार काम किहा जा, समझा? अब हमरे नाय पूंजी बा, थोड़ थोड़ लियाई के अपन बेचत खात है, हैं? का करी? ए यार गुरु, नहीं, एक एक पाव दाल धरे है, तोरे धरते सरवा नाई लाज लागत, वो देखता है। 20 बीघा रहर बोर है, हैं? 10 टाली सरवा खाली राठा बाबा, सड़त रहा, ससुरारी पहुँचवाए, ननियौरे पहुँचवाए, और जितना तू दलिये धरे बचाई ने, इतना दलिये तो हमरे के पीटे वाले उठवा ले गए, बीसों कुंटल सिनियार दाल भई बे। हम तो दलिये देख पगलाई जाई थे। अब तू घरे है, अरे ससुर के ना तोरे पूंजी पसार रही आए होता, का 2 कुंटल लई आई होता हम से, हैं? ए! भाई रे, कबहूँ बताया ना यार, इतनी रहर भई, हैं? पता ना भाई तो उसी सरबती कहाँ कर, हमारा तो इज्जत उतार लेत। हाँ भाई, भाई हो, कोनो कहा ना जाए सकत। हमें जानकारी ना आए रही भाई, भाई इतनी रहर ब्याह। हैं? अरे राम रे, राम रे, हम तो जानते ही ना आए रहे यार। अच्छा बेटा गुरु, ये तिरसिया, ये दलिया का भाव दिए हो? ए सेठ जी। का हो? कहत रहे यार, ये दलिया कैसे बाटे? ये वाली? हाँ, ये के? हाँ, बढ़िया ही है। ये 120 रुपये किलो बा। 120, कुछ कम ज्यादा? अब कम, चला 2-1 रुपये कम लगाई देब। चला ठीक बा, पर बाजार आवत रहे जाना। हाँ। हमरे दाल बहुत बाटे, रामुओ बहू, रामचंद्र जो नहीं हो, हाँ, हाँ, हाँ। उनके औरत कहीं एक पाव जाता देवर लेहे आया, तो बस उहे एक पाव दाल दे देता, जाए, ले जाए थे। अच्छा, हे रामू, रामचंद्र, अरे? के? ये तो हे आए बाटे न। का हो, अपने घर के दाल ना लियाई पे तो तू? का बा? ए, तो मेहरारू हमसे कहता है कि एक पाव दाल देवर ले आए, ये आई है गुरु सेठ की यहाँ नहीं। और तो और हे भाई, कब्बे से तो हाँकत है जौन बा मारे दाल भाई, ये मारे। लेके कुछ ना आईने। दारू गजब आदमी है, 10 बिस्सा खेत इनके बाटे, कौन रहर बोई है ये? ए भाई, हाँकत इतना रहे जौन बा, कहत है। और इनकर नाव फेंकू चंदा जनते ही आई है, देखा सरकत है ना अब। अब सुनिए ना। यार भला भाई, ए राजू, कहो राम को बे हकान हाँकत हैं, कहत हैं, जौन बा टाली के टाली रहठा हम ससुरारी भेजा। ए सेठ, तू जानत नाई है, बहुत बड़ा फेंकू है उ। ए तो भाई जान ओकर मेहरारू भैया न किसी तरह अपन व्यवस्था कइके अपन चार ठे लड़किया के दाल बाजारे से मंगाई मंगाई 1 पाव 100 ग्राम खियावत पियावत है। ए ई सरवा उहू के व्यवस्था ना कइ पउते। ई टहर टहर केहू कौन के दुआरे खाए, केहू कौन के दुआरे खाए, अपन व्यवहार ऐसे बनाई लेत है। अब बताए 24 का कहिए बीघा हम बोए यही पुदीने। ए राजू, हम तो घबराई गए कुछ ना, फेंकू चंद पूरा गाँव ही ओका कहा तो ओकर कुछ ना, ओकर बाद में जब तू राव पागल हो जाए, हाय कह दिया कोई ओकर। एकदम लच्चई है क्या राजू, एकदम? पुरान लच्चा है, ओको आप दुकान में खड़ा जिन होए दी है। हम तो सोचे न राजू, हाँ। कि चलिए करे हियाँ से का कुंटल उठा लिया, बेची हम हो। उनके घरे जाता तो का पौते, उहे माटी पौते, उहे कुंटल लेके उठते। अरे राम रे भाई, हला दे दे, पहले ले जे बेचारी बनवाई खाए जाना। हाँ। कुछ झोला वोला ना लिया है? लिया इतना यार। रुको, तब तो हम व्यवस्था करते हैं पानी की।